गीत गाना के आनंद सभे लेत हैं। बड़ा सुंदर सुंदर गीत। सूट सलवार रजऊ, साड़ी चुभेला कमरिया में। अरे रे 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 रे। अरे मैया रे। अरे बप्पा रे, कमरिया टूट गइल ते। अरे मोरी माई, ससुरारी जाई भारी पड़ गई का आई। अरे बाप हो बाप, कमर टूट गया। नया नया गीत, नया नया धुन, नया नया तर्ज के खाली खोज करत हुआ। आज इतना ए बच्ची, का तई लेके, ई का देख रहा है तई? जा धई के तनी पानी वानी कुछ लियाओ, पी ऊ जाए तनी। लेके बैठा है, दिन भर शीशा देख रहा है। पानी पीबे? और का? जा, हवा बाटल रखा हो, जा लेकर आ। जैसे ना, तोहार छोट सार हो, ओकर इज्जत करा करा। अरे तो हाँ, ठीक है, जा, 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 जा। रुका, लेके आवत। हाँ, जा। एक जने पानी आने भेज दा, एक जने तोहार हाथ गोड़ दबावा, एक जने लिया खाना खिया, तो का ऐसा डीजे रहे, कौन मतलब निकलत? अरे दबावा, दबावा, काहे गुस्सा? तू तनका दबाए थक जाई थे, जनते हो। तो हम तोके दबावा दबावा थक गए, हाथ गोड़ हमार ना काम करते। तू दबावा, तोहार दीदी आई है, तोहे दबाए देंगे, चला। हाँ, बढ़िया से। ला पानी। दबा दे, हाँ? चार लात मार भेजन दे। जैसे कितना दिन आई, जैसे यहाँ रह लिया था ससुरारी में, वैसे अगर अपने घरे दुआर पर रहत ना सही हो। अच्छा, एक काम करा, तू गोड़वा दबाई दे, हम आराम कर लेते हैं ना। आराम नहीं कर, बैठा रहा, पता कितना आराम करत है। गजबा है, हम जान थू काहे चलाए, हम कहे ठंडी में चली तनी, मतलब ससुरारी में रहब तो तनी ठीक रहे। अब देखा तू एहर से हो, एहर से है, आराम से तनको जड़ात है ना, और न जड़ाए। हाँ, अब धीरे धीरे ठंडी होते हो, जानते हो। तो हम खाली केथंग नाते आए, यही समय जानते हैं ना, हाँ। हम ऊपर घर से भाग के आए हैं, एकरे वजह से ना। अच्छा, हाँ, घरे से याद आई है, पहले ही आवे वाला रहन, कैसे ना आए? अरे सुना, हाँ। बहुत ज्यादा आलसपन, जैसे मतलब देह कमजोर और काम उम एकदम ना करे के मन कहत, नींद लागत रहा। सही कहू सड़ुआइन तू ना, यही अब रहा ठंडी भर। चलम नहीं घरे त आराम से खाली सोवे के रहे, ना काम करे के रहे और ना ना कुछ। हाँ, हाँ, सही कहा था। हाँ, ठंडी में वैसो भी कतौ जिन जा, हम वही तोहरे के हम वहाँ कामिंग ना थे, लेकिन भाग के आए हैं, तू जो नहीं है आ गया। अरे तो हम तो खटिए बैठे बैठे काम करवावत है ना, डोलवावत तो ना है ना, ई बात है, जानो। अब नींद लागे बा, अब तू ना हो तो सोबे कर इतना आराम से। अरे कौनो बात ना हो, दबाई दे, ई कौनो दिक्कत ना हो गई। आए और कौनो मतलब ना निकला, इतना में ना हाथ होकर तो आए हो। तो चला। काहे ना मतलब निकले? तू का ऐसे बैठा है? हला जा धरे आवा, अगर गिलास होई तो लेके आवा, नहीं जा। जा धरे, हाँ, जा धरे आवा, जा। जा। तू गजबा यार। अरे का हो साड़ू भाई, नमस्कार। अरे, इतना नाम लेते ही शैतान हाजिर। शैतान का काम है का हो? अच्छा, और हो, का हाल चाल है? एकदम बढ़िया है, परफेक्ट। एकदम बढ़िया हो गई ने? ठीक हो गई। तब ई कहत रहे, बड़ा लुंगिया फाट उड़ गया, कहिया से ई कुल फटहा कपड़ा पहने लगा? देखा। अरे जाए दे, तो अब जाना पैसा कौड़ी बड़ा अरे यही के नाते कही तो खसी बोकरी काटब छोड़ दे जब। अरे यार, उहे हमार काम है, उहे हमार धंधा, उही से हम जौन पैसा कमाई थे वो छोड़ दे। कुल धंधा से कई दिन रहबे, आय? बतावत है। का बताई तुम्हें? अच्छा, ये कब पहुँच गए हो? अरे, यह अबही के आवत है। अच्छा, बहुत दूर से आवत है जाना, बहुत थक गए हुआ यार, वही गिर गया, हमरे लग गल घाव जाना, हाँ। कमर हमार टूट गया हो। लिया। अरे, तो का करे, यही आई है, भर्ती हो गया होता आयुष्मान कार्ड से जाए के। अरे 7-8 यार, दिन। उतना भी चोट ना लाग हुआ यार। अरे, तब थोड़ा बहुत अंदर के डैमेज हो जाए, तो का करबे, हाँ? अच्छा, कुल छोड़ा, चला, हम पियास लागो, पानी उनी मंगावते, पानी उनी पी ली। पानी त बहिया के जाना, पानी त बहिया के हौदी में हमें लागत ही डाल देन। गुड़ऊ माई ने। हाँ, ई बतावा। चीनी त काल्हे खतम भर रही है। चाय बन गई रे। हाँ, हाँ। आराम से तनी बैठे, हमें सोए दा, हम ऐसे सुती है जैसे लागत ट्रेन में बैठी है। अरे तो तू ऐसे आवा, एरिया सुत जाना, का दिक्कत है? साड़ू भाई। ये ना चला, बैठा। तो हमारे मेहरारू मिलल तुम्हें सटावे के? अरे यार, पगला इतना है का? सड़ुआइन है हमार, तू यार। अरे सड़ुआइन है, तेकर का मतलब तू चपकाई लेबे? सड़ुआइन है, चपकाई सकी त का दिक्कत है राजू? कहूँ गजब आदमी है, सड़ुआइन, सड़ुआइन। जैसे तू हाँ, राजू, एक काम करा, इनकर थोड़ा दिमाग दूर हुआ, पहले उनसे दूर हुआ, उनसे दूर हुआ। अरे यार, सुना पहले, इनकर दिमाग थोड़ा खराब हो, हौदिया में पनिया डाले है ना, थोड़ा ऐसे कोयरवा हटा के हौदिया के पनिया ले आओ। हौदिया का छोड़ के बिन हाथ पी लेइहैं। अरे तो यार, पनिया ऊपरा से लिया, गंदगिया नीचे बैठा होए ना, गजब हम आए हैं, अपन बेइज्जती करा बिदा हम यहाँ आए हैं। गजब है राजू, तू बेइज्जती होत है तोहार, पानी मांगे है, पानी पियावत है। जब हम तोहरे घर से भाग के आए हैं, काम में नाते दुनिया मार काम रहा, तू काव ले पेड़ न रूख, जहाँ पेड़ न रूख, वहाँ रेड़ा महापुरुष, जहाँ पानी न मतलब तू हमें हौदी के पानी पियइबे? हौदी का जनात हउए? ई तो हौदी वाला बा बाबू, जौन हक के डिब्बा में धरे, हमका लागत उहे देख परी। साफ हो ना? हाँ, बिल्कुल। जा ले आवा। यह इज्जत होई हमारी यहाँ? ना बोला है, ना जाने। गजब है यार तू यार, पानी तोहे पियाई जाता, ई कहा यही जंगले में तोहे पानी का आवत देखा, वही घरे से पानी आवत, वह देखत है, 1-1.5 किलोमीटर दूर से पानी आवत, के जाए? ये कह देता जाए तीन बाल्टी भरे होते साइकिल ये अपनी। साइकिल लेकर है का? हाँ, दिखा, दिखा। अरे हाँ, ए साढ़ू भाई, एक काम करता है, साइकिल ये जाता, तनी दू बाल्टी भरे आवता पानी। हम ई बिदा है, हम मेहरारू आने बिदा है, हम काम करब यहाँ तोहार आए के। अरे नहाए ना। हम लिया के चलब। पानी पड़ जा। अरे यार सुना, हम नहाए ना है, तई ले आओ नहाब हम तनी जाना। और इनका पियहू खोज जाए। पिए के ना, पिए के त हौदियो काम होइ जाए। ओमा कौन दिक्कत है, थोड़ा साफ ही हो। जा, जा तनी ले आओ पानी, जा। जा ले आई। हाँ, जा, जा, जा। चला ठीक, अच्छा। जा तू सथवा चला जा इनके, जा, जा, जा ले आओ। हमें हर गोर मिलैया करिया, मगर इतना बेकार ना मिले। बतावा, ससुरारी में बुलाई के हमसे इतना काम करवावत हो, पानी ढोवावत हो। अरे बाप हो, गाँड़ फाट के लिया भाई। अरे पकड़ा यार, पकड़ा यार। अरे यार, संभल के, रुक जा, रुक जा। एक काम करो, वहीं जा, उतर के आवा। एक ही रह जा, हम उतर आवा। जा, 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 जा। चट्टान रही, जा, जा, हाँ, हाँ, ये ले, जा, जा, हम, जा, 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 अरे। अरे हाँ, हाँ, इधर लिया के ढेर पानी वानी। ठीक है। अच्छा, ई बताओ, ई वाला ठीक है ना, तोहे मंगाई दे? ना, हमें करो चाहिए। हाँ? वो तो और कोनो काम के नहीं है। अच्छा, रुक जा, दूसर दिखाई देते हैं। अब ई वाला? अरे, यह ना लिखा हुआ है। रुका, आपकी पसंद आई जाए जरूर। अरे बाप हो बाप। ई वाला एकदम ठीक है ना? हाँ? हालत खराब होइ गया। ठीक है ना? अरे। ए साढ़ू भाई, तू ई का करत है, पहले बतावा? आय? कुछ ना, ई कहा था ने, पनिया आई के? पनिया लिया दे यार। एक काम कइ दे, थोड़ा सा। हमें लगा तो ना, पटाए है तू हमर मेहरारू के। ज्यादा जिन बोला करा, एक काम करा है, चला एक काम और कइ दे, तै उहे जौन पनिया हो ना, तनका जा गैस गरम कइ ले एक लोटा। तै जा, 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 जा। हाथों दबावतन तब पिराता। अरे रुक जा, तै जा, जा, जा। और एक काम, हाँ, उहे तनका से ना, उही हरदी है, तनका उ खून के ले आया तनी। हरदी का हो? अच्छा, हाँ, लेकिन एक काम कर, एको काम न करब यार, हमार मेहरारू बिदा करा, हम जाबे, जाना समझा, अब हम न रुकब। तू तो यहाँ निवासा लेके आया। गजब है यार, तू ठंडी आ गया, सड़ुआइन कतौ न जाइए यहाँ से। इनकर बाबू कहे ना कि दैया आप घरे रहिए। एक काम करा, हो आ झउआ देखाता, तनका हवा भैंस खड़ी है, तन जा कोयर डाले, जा, जा, जा। जा, इतना काम करे, हम बहुत काम, जा, जा, जा। जा, जा। अरे बप्पा हो बप्पा। बतावा, ये हमार ससुरारी हो। बतावा, इन्हें हमसे इतना काम करात है, अब हमें बर्दाश्त न होई। अब हम मेहरारू के लिया के जाब, अब जे तनको बोली, मारब ओके आज, हम गिरा गिरा मारब ओके आज। तू का हमेशा मोबाइल में गिट जगह चक्कर रहता? ए, ए, चलो जल्दी से। कहाँ चले? घरे, घरे, घरे। तोरो घर जाके फिर खटके मारे भी। अब घरे चलक होई, अब हाँ चलक होई, यहाँ हम काम करबी त ना आले। हाँ। एन त नेवासा लेके बैठा नहीं, हम थोड़ा नेवासा ले हई। ए, ऐसा कहे जिन जाना? तब कैसे कहीं? हाँ? यहाँ आके ही रात छेनी गाड़ी है। पहले सुना, ई झउआ जहाँ से लेके आए तब बतियाओ हमसे, जा धई के आवा। नहीं तब हाँ आई जाइए बूढ़ो फालतू मारे पीटे लगी है, भगाई दइए तो तोहरे नाते हमहू के सुनाइए, जा। जा धई के आवा। अरे यार, तू हमें संतोष पागल समझता का? सुना जा। जा पहले धई के आवा, जा धई के आवा, जा। बाबू बोलान, चला चरी कटी उठा लिया, चला बाला हो। हाँ, जा, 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 जा। अरे, हमें ना बोलाइए, नहीं बोलाए है ना भाई, नया आई है ना, जा। तोहर आरती उतारी है। अरे भाई की। पहले सुना, जब तू सब आए है, दुन जने यहाँ बैठ के खाबे, खाबे करबा, तो तू जा उठाए। हम यहाँ बैठ के खाए ना आए, हम यहाँ तोहर हाथ दबाई देते हैं ना। नहीं, ए, छोड़ा पहले तू। हाँ, तू हमरे मेहरारू कैसे छुअत है? हमरे काची आवता। तबीयत बहुत खराब है। ना, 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 तबीयत ना खराब बा। हाँ, चला, चरी लियावा, तबीयत ना खराब बा। अरे यार, नहीं लिया जा तो राजू, तू सार होई के राजू हमसे खटवात है, बतावा। कितना ना जीजा की इज्जत करा करा। हम बाबू को बता एक काम करा, तू पहले हमार बात सुना, तू राजू चुप रहा, हमार बात सुना। हाँ। इज्जत से अब हाँ घरे चले खाओ, चाहे जैसे, यहाँ ना रहे खाओ। हम का तो ये जाए नेवासा ले काम पहले तू झउआ धई के आओ, तब हमसे बतियाओ। जा, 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 झउआ धई के आओ, जा। जा, जा, जा। हाँ, धई के आओ, ओकरे बाद जाए देबा मेहरा हाँ, हाँ, जा, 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 जाए देबा ना? हाँ, हाँ, ठीक हो। जा। ए, बुढ़ऊ। हाँ? पहले सुना, जीजा, जीजी ना जीजा कहा करा, बुढ़ऊ और बाबू बुलावत हन, जा तुरंत लेके आवा। तू जा, ए, तू जा पहले, बाबू जो कहत हन, करन बनाई है, माई बहिन एको छोड़ी है ना। जा यार, तू जा, जा, समझा? तू जा। कहाँ जाई यार? तू जा, हम ना जाबे। हम एक चीज बताई? हाँ। तू कहे रहू तोहे बिना साड़ी लिया बिना ने, हाँ। लिया के रखे घरे। ठंडी बीते हम आइब ले ले साड़ी। अब ए साड़ी भाई, एक काम करा, तू कतौ जिन जाऊ, तू ठंडी भर रहू। जैसे कि ना, हम तोहरे फायदे से ना है, अपने फायदे से है। काहे से कि यहाँ ससुर नैहर में को काम न करब और तू आइन है, तो उससे काम करबे करब। अब हमें 100% विश्वास होइ गया हो कि तू ऐसे फंसी हो। तू ऐसे फंसी हो। जिन, अबे बाबू आ जइहे, माई बहिन करिए जैसे कहीं, फलाना तो तोरी बहिन की ऊ जब करिए तो समझ में आ जाए। हम जब से यहाँ आली, हम खाली इतना देखत हई कि चला जाया, छुआ नहीं, फिर जाने रहा तब। मतलब हमार कौनो वैल्यू ना। मतलब हमार आवत है, छाह बाटा है। मतलब हमार कौनो वैल्यू है ना है यहाँ। मेहरारू हमार होई के और ओकरे साथे रहा। अरे बाप रे, बड़ा आनंद है यार। अरे वाह। हाँ, हाँ, यहाँ सुत गए, तो कहे जा बाबू बोला है। अरे सड़ुआइन दबाओ तू, बाबू के सुन ले, फिर भाई दबाओ, दबाओ, दबाओ। हम ना दबाई। अरे यार दबाए, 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 दबाए दे तनका। अरे तू ही तो हमारे के लाडली और प्यारी सड़ुआइन, दबाओ, दबाओ। हमरे नींद लागत जैसे। दबाए, दबाए दे। देखा, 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 देखा। अब घरवा हम्मे कबो तो ना दबाए रहू। हाँ? हैं? घरवा तो हम्मे कबो ना दबाए रहू। यहाँ आके अपने जीजा के गोड़ दबावत हूँ, मालिश करत हूँ। घर में तू हमें दबाओ, हम तोके दबाए। एक चीज बताए दे साढ़ू भाई, अब हद पार होता हम। अरे यार, अब हद तू पार करत है। देखा हमार मूड खराब होए, हम तोहई इनार म फेंकवा दे बुढ़ऊ से कह के, समझा? हम माई? ए नहीं। अच्छा, हाँ, कोनो बात। समझा? बहुत खतरनाक बुढ़ऊ है। ए, एक बात तो हम बता दी। पिल्ला खाली उनकर खाना जुठारे रहा, उठा के पानी में फेंक दे रहे हैं इनारा में। उ तो हम ही रहे जना रस्सी ढील के, बाल्टी ढील के निकाल ले रहे। वही के नाते कहा थी जाए के चरियवा लेके आए के बाल दे जा, भला ये गाड़ी में गोझी ना दे है। हम 70 वाली रखे, धीरे से देखे काम हमार हो जाए, यही ना। ए! अरे हमार बात सुना। हाँ। तब तो ऐसे ई वाली बात से सबसे पहले तोहई इनार म फेंके के चाहिए। केथा बिना? हैं? तू हमरे मेहरारू दिन दहाड़े इतना तुका करे है, वो तोसे पट्टी लगवा, वो तोसे इतना ऐसन बोला जी, नहीं तुरंत अपन गोजी निकाल के मारिए, धड़ाक से कपार फाट गया तुरंत, एकदम सुनते ना। अरे यार, कबो हम ना दबा, तोहे कैसे दबा? अरे यार, वो शुरू से जाना था कि ये हमार जीजा है ना, इनकर सड़ुआइन है, शुरू से जाना थे नो, समझा? हाँ। अच्छा, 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 मतलब तू सड़ुआइन है, जीजा है? मतलब, नहीं, मतलब ये सड़ुआइन हम जीजा है, शुरू से इनकर बाबू जाना थे और हमेशा दबाए है, इन्हें कुछ न बोली है, लेकिन तू अगर जहाँ ऐसे बोला कि हाँ ये उल्टा सीधा काम या बोला, तुरंत मार दइहे, चांस ही न दइहे तुरंत। तो समझत है बात ना? करा, एक काम करा साढ़ू भाई, हाँ। हम देखा यहाँ बहस करे ना आली, हाँ। ठीक हो? अब बेइज्जती भी करवावे ना आली। तो के कहा तो है, हम तो सुता है, तू जा घरे, जा, अरे जा, जा। यह तो हम बतिया कहा चाहती, सुनबा पहले। का? न बेइज्जती करावा आली, हाँ। न यहाँ बहस करे आली। हाँ। तू विदा करा है ना, हम लिया के जाई घरे। हम मालिक ना है, जान के बाबू से बतिया ले, हम के विदा करी? तो है। मार मुँह फोड़ दे, मनई ना चल जा आराम से दम। हम ना जा। हमें तलाक चाहिए अब्बे। हाँ, हमो कब्बे चाहे, जा रे का। तलाक के पेपर लेके तुरंत जा, जा। अरे बप्पा रे, ये हमार मेहरारू हो, देखा, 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 एके तलाक चाहत हो, मतलब ये अपने जीजा से पटी हो। ऐसे हम हमारा भाई सहे जावा। तुम नहीं जा, तुरंत जा, ये बुला। आज एकर हम खून कर देब, आज हम एकर कत्ल करब, आज हम एकर कत्ल करब। ये गोजी गोजी मारब। कत्ल करे जाता हो देखा। गोजी गोजी मारब आज के। होई कि ना? होई कि ना? होई कि ना तोहार? हैं? अरे शर्माई रहा दे, कुल हमार ई मालूम है? सीना पे रखे रही हमेशा सेफ्टी, केहू गोली मार दे, केहू और कुछ, एकरे वजह से, समझा? अक्सर आदमी अटैक करत हन दिल के धड़कन पे, यही के नाते रखे रही थे। एक काम करा, तू बकचोदे बकचोद, दुनू जने अपने बकचोदई करा, हम चलत ही सुते। हाँ? हाँ। अरे नहीं सड़ुआइन, हम सुतब। साढ़ू भाई, अब देखा, पानी सर से ऊपर हो चुका है। हाँ, डूब के मर जा। अब यही सुत जा, चाहे जो मका तो कर जाती बाबू भेजत ही वहन। तो सगड़े गोजी नहीं है, जा आराम से। मनई जा, चल जा, जा। निकल, नहीं तो ना बुढ़ऊ आ जइहे, सीधा खतम कर देइहे तोहे। कौनो इज्जत ना हमारी है ना? ना, एकदम ना है, तुरंत निकल ले। हम यहाँ ले, हम पागल है ना? एकदम सबसे बड़ा। अरे सोहन पागल जौन रहे ना, ओनहु से बड़ा पागल है तू, जा, जा। अब एके हम लुंगी में धइले के जाने सारे यही अटक के भुलाई के पा मारे अब। सरऊ तुहे मारे बाबा। तू डाल डाल, हम पात पात। जा निकला, बुद्धि काम ना करे, तुरंत निकल ले अब। हमारा आई कुल खराब है ये। तोरे से बड़ा होशियार है भाई। अब चलिए, अब घरे यहाँ कोनो फायदा न रही, रुके अब। पेटे में रख ले। यही तो कला है। सड़ुआइन ठंडी भर रही है, मजा आए अब आराम से यही रहा ठंडी भर। बुढ़ऊ के 70 वाली पियाई के बस खुश कई दे।